हथवा तो बेच लेन है, अब नलो बेच के लाओ, खाई ली सारे। उखड़ जा, उखड़ जा। सारे, ई का कर दे? का हो रे? हरामी साले, हमार नला के हथवा बेच डारे हो सार, लिया जात हो। के कहत रहा? बिगड़ुआ कहा रहा? बिगड़ुआ मुँह मुतब, तोहरे मुँह मुतब, देखे रहा मैं। देखे नाहीं रहा सारू, मुँहे मुँह कहिस कि तू ही ले गए हो, शराब पिए हो ठेकिया पा। के कहत रहा? बिगड़ुआ यार। बिगड़ुआ मुँह मुतब अब्बे। चलो। मैं तुम्हें कनपटिया के धई देबा। अब्बे बताई देबे। साले, काहे हमार नल चोराई रे? तो नल चोराइन है? हथवा। हथवा चोराइन है, हमें देखे रहा। अब तू हमरे मारो पाए, हमार कॉलर ना पकड़ो, ना बहुत बुरा हो जाए। अब्बे बताई देबे, हुर देबे। तो का करवाई लेबो? तोरे मुँह मा मुतब और कुछ। और दूबर पातर पड़ जाई थे तो तार मुँह मा मुतब, हमरे मारो पाए। हाँ, मुँह मा मुतब। अब की देखा करो, तुम्हें 2 दिन मा ना ऊपर पहुँचाएन तो कहो सार। जाओ, जाओ, जाओ। मुँह मुतवाए तोरे। देखा करो का करी थे तोरे सथवा। का हाल है और? ठीक है, हाल ना पूछो। तो इतना गरमान काहे हो यार? अरे यार, दिमाग खराब है यार। का गांड मार ली? गांड नाहीं मार ली, का तो नल चुरायो है। हाँ। हाँ। तो का बा, का बा, ओका मरवावे का सारे। मरवावे का? हाँ, क्यों है शूटर? अरे मिला है बहुत, अरे वो लाखों करोड़ों, वो मतलब जनका मार देहिस। मारे है? हाँ। चलो हमें मिलाओ उसे, ओका मरवावे का सार, बहुत हरामी है। तो भैया वो दारू वारू मुर्गा उर्गा ली? चाहे जौन लिए, मुर्गा लिए, दारू लिए, लड़वा लिए, जगदल लिए, सब देबो का। एको का मरवावे का है। गड़ियो मांगी तो गड़ियो देख परी। अब हम मुतब तोहरे हो। सही में कबो कबो मांग लिए थे। सही में मानो बतिया तो चलो तो। आओ बैठो, बैठो। चलो। यही है? हाँ, फोन वोन करे के परी। लगाओ फोन, कहाँ है? यही कुल इलाका में रहता है ना, तो वही बहुत जने मारे का तैयार रहा। हेलो, अरे कहाँ हो बाबू जलील भैया? अहीं हो? अरे हम अहीं आए गए ना अड्डा पा, जहाँ चक्कर वाले का रहन बुलाए के। हाँ, हाँ। हाँ, ठीक है, आओ, आओ, तुरंत आओ, तुरंत आओ। कहाँ रह गए रे? आवत होई भैया, काहे यार, यहाँ आए गए। का बात है बे? और? हाथ हाथ बाद में मिलाए, काम बताओ। अरे नहीं के पटीदार हुए ना, तो धमकिया उमकिया इन्हें दीन है, तो ये वका मरवावा चाहत है। कौने गाँव रहत है? कौने गाँव? हमरे गाँव बगल, तहार गाँव का है? दिन बैठक पुरवा। हाँ। दिन बैठक पुरवा? हाँ। हाँ। तो ओका तो जानित है। तो इनके भाई मरवावे का है, मतलब पट्टीदरवा के। ई का झांकत है? हम काव कहन रहा यार, भूल गए बतिया हमार वाला। देख परी भैया मांगी तो। का बतिया है? अब यार कई चक्कर बताई, वही का जान से मारे का है। जान से मारे का है? तब का हो? तो कीमत दे पाइबो? कीमत? काहे न दे पाइब कीमत तोहार? बुर्ज खलीफा मांग लेबो का, जौन न दे पाइब? बहुत जौन है महंगाई है। महंगाई वहंगाई उड़ो ना दादा, बताओ, मानी थे तू गुंडा हो। अरे गुंडा हम बम्बई में दादा रहन पहले, समझत हो? दादा रहे कि दीदी घर दिखाती है। लागत तो, चलो छोड़ो यार। ना करो भाई। मारवा उरवा दिए भैया, तुम ना जाने थे यार, तो ना बोलो। तो मैं सैंपल ले देखा था। इनके लुबरो पर ना जाओ। अरे घूमे आए ना, तब लुबरा पहिर के आए है। हाँ तो बताओ, का पैसा वैसा कतना लेबो? 5 किलो मुर्गा चाही। हाँ। और एक बोतल दारू चाही। हाँ। हाँ, काम हो जाई। तो जौन देखा रहो का हम ना देवाई पाई भैया, ये ना दी हम। तो ओका जुगाड़ अंते कराई दिहो। हम का देबे यार, हम जब दिए तुम्हें अंते जुगाड़ करवा दिए, हम ना देवाई पाई। अरे, ये तो बड़ा दलिद्र है यार, मुर्गा दारू मांगत है। जा यार, कुछ ना काम वहीं पे जाओ। तो मुर्गा तो वही कह दो, दे दिन जब मुर्गा दारू ना दिए तो, जौन देखत रहो। तो तू सेटिंग कराई दिहो के ना? देबो? तोहरे मुँह मुतब अब्बे, ओका मुर्गा दारू दिया जाई। तब का कहा था मुर्गा? चलो ठीक है तब। तो जाने रहो, फोन करब तो। फोटो वोटो है? फोटो पे भेजे थे तोहरे मोबाइल पर। नंबरवा जानत हो? वही तो अबे फोनवा लगाए रहन कैसे? तोहरे गणिया फोनवा लगाए रहे? व्हाट्सएप जो रे चलत है बे। तो अच्छा तो भेज दियो, मैसेज कर दियो और का। ठीक है। चलो तब ठीक है, जाई था और का। जाओ। हाँ। मैसेज कह दी था, तत्काल भेजो, कल काम हो जाई। हाँ, अमरवा जो। फोटोया भेजी तो हो सार। अरे यार, ये तो बहुत कम उम्र के लड़का देखात है हो। और चीन्हित है का शायद। हाँ यार, चिन्हित है। अरे, का झांट भरे खाबे, दोए हाथ कसब वहीं बजरिया में बस औकात में आई जी बेटी चोद। खलास इनके कहानी समझ लियो। चलिए अब हम। पट्टीदार सारे गांव बगली के बेवड़ा जब निकर जात हैं ना भैया, तो बहुत हरामपन करते भाई। सार बताओ, हत्था बेच लिहिस लई गवा, अब पता नहीं कहाँ सार पता चला है, कहूँ गए रहा आदमी उदमी सेट करे। बहुत दिमाग खराब करे है यार। कहाँ रहा था हो? ई का रे? कौने गाँव रहा था? हम चाहे जहाँ रही रे, तहिसे का मतलब है? ई फोटोया तोहरे हुए? काहे, बियाह हुआ कहूँ करवइबे हो? बियाह नहीं करे, रुको तो बताए, ऐसे आओ। अरे तू बेवड़ऊ, हटाओ तब बताए तुहे, हम नाहीं चीन्हित हवे, दिन भर ठेके बेवड़ात हो सार, तू आए बकचोदी हमसे क्या, चलो हटाओ, भग। अरे यार, तोहार पट्टीदरवा गए रहा हमरे यहाँ। का करे गए रहा, लार चाटे? वो सार बेवड़ा है, तू बेवड़ा हो। सुपारी दिहिस तुहे मारे खत्ती। सुपारी तो खावा जात है पान में छोड़ के, तो जाओ। अरे, खाते हो ना। खाए वाला नाहीं यार। तब का हो? दारू और मुर्गा और कैश दिए कहिस, कहिस मार दियो का? बेवड़ा सारे, कब्बो एक ठो माछी मारे हो कि आदमी मारे चला आए हो तू? नाही मारे ना, छगड़ी मुर्गी। केतरे पर सुपारी लिहो? 2 किलो बधिया गोस है। हाँ। और जौन है एक बोतल दारू। दलिद्दर सारे बेवड़ा, डाकू बना सार। अरे हम दादा हो, एवड़ा बेवड़ा ना कर, खींच के दादा ना, हमार झांट हो तू। दिन भर सार बेवड़ाई करत हो, परा तो घर वाले उठाए लेके जात है। सार एक ठो 2 किलो गोस कहते सार मर्डर करे आए। कौन सार कही रहो जौन हथवा खोलिस? दिन बैठे पुरवा बतावत रहा गौवा। दिन बैठे पुरवा, हाँ, तब उहै हुए सार। उनके मुँह में मूत मारब सार के अब। तो तू हमें जानत हो? तोहे हम खूब अच्छी तरीके से जानी थे भैया। जब वह दे छिनरई के मामले में मारा गए और हमरे गौवा बगलिया पटक पटक, अब मुँह धइकर रगड़त रहे, खूब चिल्लात रहे, तब बैसे। ये तो बताओ तो ना कोई सही बात। बताओ ना, तोहे 3 किलो दियो का सारी जाओ मारो। पक्का? पक्का। ऊ सार चिन्हत नाई है। हाँ। जाई थे लेटाई मुँह मूत मारब। जा मूत मारो करे। ऊ मार मारब ना। हाँ। कि का बताई हाल। जाओ, जाओ, निकलो, हाँ, तोहे हम संझा मिला। जूता, जूता, देह जूता, जूता, अब जड़ के उन्हें बहाई देते बेटे। जाओ। तू तो यार खास मनई निकले हमार। तब खास तो होबे करी, हमें काम ना करा करो दारू शराब कही थी। जाओ। ये बात कोई बतायो ना। ना, बिल्कुल ना बताइबे, बिल्कुल ना बताइबे। तू तो घर के मनई ठहरे हो। हाँ, तब। जाई थे लेटाई मुँह मूत मारब सार के। जाओ। हाँ, ठीक है। हाँ। जनाओ ना कोई से। बिल्कुल ना। हाँ। बेवड़ा सारे गुंडा आवत है सारे, कुल बेवड़े है सारे। पता नाहीं कमवा किहिस कि नाहीं किहिस, पता नाहीं लाग कहाँ है। का भरे ऐसे बैठा का करते? तब का करी, बैठा ना रही तब। होइ गया कमवा? वो काम वाम ना होइ पाई। ई का? हाँ। और अब तोहार जब समझ लियो दिन गिनो आपन। वो का है? तू हुका खलास करबे। मैं सुपारी वका खरती लिहो रहा, तू हम्मे खलास करबो? सुनो, हाँ। गयन तो पता लगायन, वह का हमार रिश्तेदारी है। हाँ। ओके मर्डर हम नाहीं कर पेबे। तब का करे सुपारी ले लिहो रहा तू? अब तुहैं जाए के एक बात जाने रहो। अच्छा। हाँ, तुहैं खलास कर देबे, छोड़ब ना अब। सार तू बदल गयो ना? और सार पार ना कहो ना, जाके झापड़ जड़ा भाई कनवक जरिया। चला जाओ यहाँ से। दादा होई, कितना मर्डर दादा नहीं, चला जाओ यहाँ से। कि नहीं पाइबे हम। तू चला जाओ यहाँ से अब। कहाँ चला जाई? दिमाग खराब कर दियो तू। उल्टा बात ना बोलो, ई कहो, शुक्रिया करो कि राइफल ना लिहा, ना बे बेल दी, सोइठा जाते यहीं। चला जाओ, नहीं तो बे घुरेद्दे पर रह जाबो यहीं। दादागिरी सब गाड़ी में गुजर जाई तोहार। रुको, चला जाओ। 10 मिनट यहीं बैठो, हाँ, बताइए। जाओ, बैठो। निकलो, निकल यहाँ से। आई हम। हाँ, निकल यहाँ से। नोट किन धरा है? हाँ, निकल यहाँ से। भाग। सार पता नहीं कौन मेर के सुपारी दवाइस रहा। चली था सार के, अब उन्हों मुँह मा मूती था, उन्हों लतियाई था सार का। ते कौन मेर दादा भेज रहे बेवड़ा सेवड़ा सारन के यहाँ? का भा? वो सार हमही का हो रहा उल्टे मारे करती। देहो रहा कि ना? का? गड़िया। दिमाग खराब है। तब वो कहे ना रहा, ओकरे बिना वो ना करी वरी। मुँह मूत दिया तोहरे ओनहु के अब्बे। हम तोहसे पहले बताए दिए ना भैया, वो गांड मांगे तो तू ना दिहो हिसो, का पता वो दिहिस होए, तहार पट्टीदरवा वो का गांड दिहिस होए तब। तो तू ओकरे लगा का करे लगे रहा? तो यार वो इतना दिन से मर्डर वर्डर करत है, इतना ओकर पहचान है, तब तू यार बताओ तो तब केकरे लगे ले जाई? सार नहीं कही है मना कहते तुहे ना तमचियाई दी अब्बे। अरे का यार, तुहे मार देस का? जा पूछो सारे के यहाँ आ रहा, मैं के यहाँ मारे। कहा था 3 किलो मुर्गा दीनी हमें और दारू दीनी दो बोतल। गड़ियो देस होए तब बहुत गांड वाड़ के बहुत आदी है, समझो। सर, तुहूँ ऐसे हो, तुहूँ एकदम। मना कहा था कि कचर दी तुहें यहीं। अरे यार, बियाह कुल करबो यार। हुआँ तोहें ले गए, वरना दूर मिला, हमार कोनो गर्ज परा रहा। तो सारी अहमियत हम जानत रहे। जानत रहे, हम ना जानी तो आनी, तो जाओ, जौन करे कोई करो, हम भैया जाई तो आई पे। बाबू, जललवा सार बड़ा हरामी है, दारू पर बिकाए जात है। एक तो सार कौनो और बढ़ा के दे दी से मार पटीदरवा, हमरे लंड पर है लड़ाई और झगड़ा पटीदारे के चक्कर में हम ना बाझब, बेकार है सारे कहीं। हम जाइत है, मरे दियो सारे का।